अरे वाह, अब लागत अही ना देवरे के भौजाई, जब हमरे देवरे के बारात जाए ना, तब गाना ऊ लगवउबइ, "लो चली मैं अपने देवर की बारात लेके।" मजा ही आई जे। पहिले नदी गड़े गाड़ी हरदी त लगई, बियाहवा त फिक्स होई तब न बराते जाब। का हो, तैयार भऊ? हाँ दीदी, होई गे, चला। हे या देख सुशीलवा से, चश्मा छोड़ ले, मार निक लागता। तू ऐसे ही करबू। हाँ, 600 रुपया नदी गाड़ू ही कहत रहन, इतना रीर के आधा घंटा तब 500 मानेन है। ये दीदी, एकदम सोने का लागता। लागता, छुआ जिन, नहीं त कहे रहन अगर रचके कलर टस से मस भा, 200 रुपया एक्स्ट्रा लेब, कहाँ बा इतना पैसा? हाँ दीदी, सही बात हे कहा। असीला भाभी साड़ी मांगे है। मतलब कुल मंगनिन के पहिन चलत हऊ? जैसे लागत है तोहार है क्या? तोहू तो मांगे हऊ जौन पहिने हऊ। हम आपन साड़ी पहिने है दीदी। हाँ, बड़ी आपन पहिने हऊ कि बड़की आइन है। कहाँ गन देवर? बुलावा करियऊ के। देवर, कहत है ना, खाना पीना ना जिन खाई चला। का बा भौजी? कहत है खाना पीना यहाँ जिन खाई चला, जा उहीं पीटा जाए। अरे हम वैसे ना खाए, इतना खुश बाटी ना आज की भूख ही ना लागे। चाहो ना पिए है दीदी। हाँ, तब बढ़िया बाटे, उहीं रगड़ा जाए धई के। और का? ए देवर, हाँ। कहत है कायदे से रहा, देखा चार बियाह कैंसिल भा भाई, पांचवा आ। पहले देख कितना निक लागत है, देख एक कन्हवा चश्मा मांग ले एक नंबर के, अच्छा लागत है। हाँ, नहीं? ओकरे पापा से खुदे छोड़ के लेके आए हम। मतलब दुन्नो मिलक जुगाड़ पीट बा। अब का करबा, गरीब गुरबा हम सब हई। हाँ। बड़े घरे में चलता ही रची रुतबा रहे तब सेट होए। नहीं, ठीक बा, एकदम जमाए रहा, हाँ, कब लंबी चौड़ी एकदम की बियाह अब की दाएं हमार होई जाए, चाहे का जान अरे कहिया ऊ तो बियाह होई बिना पगलाना है, बुझा है नकुला ना, ना देखता है। का करी भौजी, हम आपन ना देखत, पैसो हमरे पास बा, तोहरे पास ना ने, अपने मेहररुआ के देब खूब। देब खूब। दांत देखत मुँहे भर, मुँहे दांत ही भर देखात, देखत है। ओका पैसा देबिन उछड़ा हन, हमरे सबकी दइया इनकर गाड़े फाट जाए। तहूँ देब भौजी, तोका जिंदगी भर देत ही। हाँ, देत ही। अच्छा जा जूता पहन के आवा, चली। चली ने? हाँ, चला। चल ठीक बा, आवत ही फट से। चला, कैसे उनकर बियाह हो जाता है, बस इहे चाहता ही हम। पहले उन्हें पसंद त कैले दीदी। दा, मांग के हम लइया टेस में पुनः बाटू आई है। आ तो भुला के चली आए, हम लेके चली आए हैं। चला डगरे में लइ ले, पहिने पहिने जूता आवा, चला निकला फट्ट से। चला। चला देवर, तोहे भी ने इतनी सुंदर लड़की देखे है ना, देख लेबा तोहर सोवे के मन कहि दे। हाँ भौजी। तब अब की दाएं तू हमार बियाह करवाए जरूर दुहू। देखत हऊ, ठंडी बीत गई, गर्मी बीती जात बा, अब बरसात आवे वाला बा। हे भौजी, सोचत ही यहाँ दाएं बियाहवा कराए देते न, तो कल लिया चला जाए बर्फे, दुन्नो मिला मिल के रगड़ी। समझे? कराए दो मोर भौजी। हाँ, सही कहता है। नदी गाड़ू तोहरे गाड़ी कैसे हरदी लग जा, तू मनावा, रगड़े के बारे में बाद में सोचे। तू हमार हर जगह बेइज्जती करत हू, ई वहाँ जिन करे लागू बेइज्जती। अरे त तू बाटा बानर रे, हेरबा हुर के परी कहाँ से मिली ही? कैसे कराए दे रे भौजी? देखा थर छोटकी। करा इधर चला देख ले, अगर पसंद आई जात होए ओका। एक काम करा, यहाँ दइया अगर ना सेट भा, त हम तू मैनेज कर लेवा जाए। तो मैनेज करत हई जिंदगी भर, कुछ और दया बदलवाई दे तनी। अब सुना, ऐसे निहुर निहुर के मैं जिन रहा, वैसे भाटा ऐसा है 2 फुट का, ऐसे रहा। और नाटा लगबा। एस जिन पहाड़ एस खड़ा हो जा, सब कहा ऐसे अब लकवा मारे का पोली मार देबा। चल तब ऐसे ऐसे रहा। अरे देखत है देवरनी पगलाई गे हने। सही से रहा। सही से रहबा तबही होए। सीधा से जैसे ऑफिस इंटरव्यू दे जाता है। अच्छा, ऐसे रहा। हाँ, बहुत बढ़िया। चला। चल। आँख खोलाई ले हन, बउरुआई गे हन अनहरू। निक लागत है। हाँ, सुना, हाँ। मैं जा केहू पता ना पावे कि कोयला खदान में काम करत रहा। चल ठीक बा, केहू न जान पाए। हाँ। ओइसे जमत है कि नहीं? जमत है। चल। केहू पूछे ना, कह दिए सरकारी नौकरी करी थे। हाँ, एकदम बढ़ा चढ़ा के हाँक देब ने। इतना जिन हाँका। हाँ। हाँ, नहीं तो लइके वो मेहररुआ तब। चल ठीक बा। चलो। लेकिन तू अब की दाएं हमसे वादा करे हो करावे की। हाँ, हाँ, कराई देबै। हाँ, ई जान लो। के देवरनिया पागल गेगल हे रे, हाय रे, कैसे कोई देवता। और कानत जीव छूटिए। चला आवा, फटाफट चल जाई ना, जल्दी जल्दी कर जा। अरे भौजी देखे, कहाँ गिर गए, भरान जाता है, तो उठ पहले। इतना खुश हो गई, यहू बियाहे के चक्कर में गिरी भरान, लागत ना तोरे। अरे दीदी, उठ पहले। अरे उठ तू पहिले महारानी, यही मारा कही थे, इतना मत मोटा। का करे इतना खुश होइ गई रहू, उठे। चला। लागत नाहीं, रड़ुआई रही। तू तो इतना खुश बहरान चली जाता हूँ, मोटाई गई हूँ खाए के, तोहका का बताई। चला। बतावा लमा दीदी, इतना अच्छा सज संवर के निकली है बेचारी, तोरे चक्कर में गिरी गई। हमार चप्पल हेरा, वही में हेराई गए। हेरा तई, रुक जा। लागत है ना छोटकी, इनकर गाड़ी हरदी न लागे। हाँ, हमेशा यही कहबू की। उनके वजह से तोहरे चोट आई हो, पिछवा चप्पलवा बा। जल्दी हेरा, भाड़े का हा। हले, हले, हले भौजी, पहिन, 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 पहिन जल्दी। मगटइये में त नाई टूटा, 200 रुपया ले। नहीं दीदी, कुछ नहीं टूटा, चला। हे भगवान। झाड़ और का? वही केहू से बताए जिन, बाहर आई गई रे। नाही दीदी, अपन बेइज्जती ना करवा। हाँ, चल। चल। चला, लेकिन हमार बियाह कैसो कराए दू। हाँ, हमार गाँड़ टूट जाए तोहे बियाहे क पड़ी, नदिग्याऊ नहीं देखत है। इनकर बियाह नहीं, आग लगाई देई। यही आए भौजी, तू हमरे कहती नाहीं बोल रहा था। तोहार बियाह सहत नाई। अब नाई सहत, लौट चला। नहीं, चल। देखा तो यार, गिर गई ना, हाथ गोड़ टूटा हुआ, होई जाता बड़का बियाह। चला, तोहार अगर हाथ गोड़ टूटे, पलेस्तर चढ़वाए दे, लेकिन हमार बियाह करवाइन दे। भौजी, पलेस्तर? चला। ए छोटका। हाँ दीदी। वही केहू से कहू जिन के बाहर आई गई रहे। दीदी, हम बेइज्जती थोड़ी न करवाब अपन सबके, हम काहे बताई केहू के? भौजी, तई जल्दी जल्दी चल, हम अपने दुल्हनिया के देखे बरे बेचैन हई। नहीं, दहिजरू के नाती के बियाहवे बियाह लगे, दीदी किया वहाँ जान चली जाता। अरे चला, तू मरी जा, तू कौनो दिक्कत नहीं रहा। चला पहले हमार बियाह करावा, कैसे? देख ले दीदी, अपने फायदे के मारी, देख ले। चल पहले भौजी। हे बिट्टी। हाँ मम्मी। जा बड़की माई कुर्सी मांग लियावा, आ जाई तो ही देखे। ठीक मम्मी। आइ जात गए, चला फटाफट। अरे ए भैया, अन्हरी चापे का बिट्टी तोका? तोका अन्हर चापे बाई, देखत नहीं पातर के रास्ता ढुक से चली आए तो वहाँ नहीं है। अरे राम रे, बीता भरे खाई जुबान इतना चलता। जेकरे घरे कहीं ओकर तो सोड़िये धोए दे वही दीदी, है तू का बोलता, वो हमारे बैग चाटा में सही आई जा। ये भौजी, बड़ी झगड़ालू देखात में लड़की है। ऐसे बोल जात है का, जहाँ जाबू जुड़वाइन देबू? तोसे मतलब का? यही गाँव की लड़की ऐसन है, तू कैसन होए? छोड़ा, जा, चला, तू जा, झगड़ा मत कर। आँख खुलाए हो का? आँख लगाए हो? अनहर भई हो का? ए, ज्यादा बोलो जिन, मार चट्ट से गिर गया वो वहाँ। जा, मार के देखावत है। लेटी भरे कहीं मार के देखावत मार देता कैसन? अरे जा, जा, झगड़ा जिन कर, चल। मुँह न देखे ला ना ताकइ ला चली। तोरी तरह आँख कंजही लइके लड़त हूँ। अरे चल तू महारानी, बियाह करावे चलता हूँ, लड़ाई करे चलता हूँ? अरे तोहार बियाह ना होई पाए, दिशा सूल भव अब देखत है बक। बियाह करिही। हे भौजी, चल। चुप रहता, तोहर बियाह सहत नाई न, अब हम मारी मुरझा भी ही त। देखा थे रास्ते में बे गिर गई, निया लड़ गई, अबे पता न घरे पहुँचत पहुँचत का होए। अब कुछ ना होए, अब कुछ ना होए, चल। कुछ ना होए, करियऊ नदी के गाड़ू भूजा है, चला। चल, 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 चल। चल रे। इनके नसीब में लगत बियाह नाई लिखा बा। हाँ, आई जात गए, चला बढ़िया बाटई है। तब और बिट्टी? ठीक बा। आवे में कौनो दिक्कत उक्कत नाई बा? नाही, कौनो दिक्कत नाई भा, आराम से आई जात गए। कैसे तोहरे कुल माटी लग गवा? उ डगरिया में ना। अरे वो साँड़ हाँके लागे रहे, डगरिया में ना घेर ले। साँड़ हाँकत रहे, गर्दा झारत रहे, उ गर्दा। हाँ। मारू, गड़िया वाले कुल जात हन ना, ऐस जही हीरो बनत कि जना BMW ले हन, कुल गर्दा उड़ाई देन। हे ही, आए हत हम सब फॉर्च्यूनर काई, लेकिन हे ही तोहरे खड़ंजवा पर रोड ओड सही नाई रहा। इतना कुल लग गवा? उड़ के लग गा ना, हमहिन आगे रहे, इनका सबके तोप ले रहे ऐसे। अच्छा। हाँ। और कोनो दिक्कत नाई बा? नाई, देखा, लड़की ठीक चाहे हमई सबके। लड़की नंबर एक बा, हमार लड़की में कोनो कमी नाई बा। हाँ, बस उहे चाहे। यही हमार देवर हन, खूब कमात धमात हन, ओकरे बाद खाली हमें एक अच्छी लड़की चाहे बस। हाँ, अच्छी न बाटे। हमरे सबके घरे कौनो चीज के कमी ना है, खाली हमें एक सुंदर लड़की चाहे, इनके लाए बस, हमें हाँ। हाँ, हमें दुल्हन एक नंबर मिले। दू दू तीन तीन तल्ला घर बा, हमरे सबके चार चार पाँच पाँच पेटी साड़ी बा। तब त हमरे बिटिया के एकदम भाग ही खुल गया। भाग खुल के कहत हूँ, किस्मतिया ही जग गया। हाँ, ये तोहरे को माटी लग गवा। देखा तो हम सब कितना अच्छा अच्छा पहन के आई है, ऐसे उन्हों पहने मिले। पहनाव से देखात है। हाँ, ऊ। ए भौजी, कह दे का कहा दे लिया, यहाँ पहले लड़की के देखा जाए। चुप रहता तू तो, लड़की एक चक्कन पागल भया कुकुरियस। अच्छा, जाए पानी उनी लिया। हाँ, हाँ, लेके आवा पानी उनी। अरे यार, ए छोटकी, पोलिये खुल जाता है अब लग। नाही दीदी, ऐसे कैसे खुल जाए? देखा तो बड़ी बड़ी फेंक दिए। कुल कल्लात गणी। अरे, कुछ कहा चाहिए? हाँ, ऊ अल्लाह, अल्लाहू अकबर। बोलाओ जल्दी। चुप रहता, बोलाओ, बोलाओ करे है तू तो। करिए ना होता तो। लड़की मारे। पिए, आराम से पिए। पियासौ तो लग गवा, अब ढेंगलाई गई रहे। ले भौजी, पहले तै पी। का हो, तू सब कुल कहा था, कैसन काम ढेंग? अरे, हम सब घरे के बात करत ही। हाँ। पानी पी ले। हाँ, पिए तही पनिया, पी लेत ही। हम सब जैसे बॉटल में पियत है ना माई, बिसलेरी के। हाँ। अरे, यही पी ले भौजी, हमरे बारे। ले, खाई ले। चापा तो है, नाखी नाई देखे पाए हया है, कुकुर भा हया। इही करतबे तोहार बियाह हो जाए, नदिग्याड़ू नहीं ते। ना पी का पानी? पी क्या? कहूँ पी ले। पिए ना। हाँ, लड़की तैयार बा? हाँ, तैयार बाटी ना। आवतन। अच्छा। पानी पी ले तब से। पियत ही। खेत कियारी बा? हाँ, खेत ओत बा, सब चीज। चला, अच्छा बा, तब बेचू सब, बेचे का बा, तब अच्छा बा, आपन सामान वामान मिले हो। हाँ, हाँ, सही बा। देखा, हम सब कोई से कुछ चाहे होहे ना, दहेज ओहेज जैसे, हम सब दहेज ना लेब। पीटे पड़ा है, दुनिया जाए भाड़ में। बुलाओ, बुलाओ। देखा, हमें सबके दहेज ना चाहे, लेकिन जैसे अब जवन गाँव देश में चलत, उतना त करबै करबू। हाँ, उतना देबै करब, काहे ना देबै? हाँ, जैसे हे, इतनी बड़ी टीवी होइ गया। हाँ। और ओकरे बाद ई जमुनिया के तत फ्रिजिया होइ गया। बुलेटिया, भाई चुप रहबा, बुलेट का होई आजकल जमाने में? तब का? डुक लेब, डुक। हाँ, ओकरे बाद निंजा बाइक दे दू, एक नहीं डुक दे दू। उ त जवन कहा जावा देख परबै के। हाँ, ओकरे बाद और का कही जात हौ रे? एसी, हाँ, एसी। तब न लहंगा विदेशी खोजे। Washing machine. हाँ, और वॉशिंग मशीन त कंपलसरी। इतना कपड़ा गन्नवाई गन्नवाई फेंकत हन सोफा पे ना, का बताई। वॉशिंग मशीन न देही तब। दीदी। इतना दिन? हाँ, वही सब। तब हम धोई दी, कब हमार पति, हमरे पति के हम धोई दी। हाँ, अपने मन से दुओ को तो देवता हन, उनसे नाई धोती हम। हाँ, ला भाई, ये मुँह से निकरा आवता। पनिया तो हऊ पिया। नाही, तू सब पी ले। नाही, आपउ पियई। खा, खा, खा भौजी, कहूँ। चला, हम इन पी लेत ही। ये तो मैंने बर्गर बना दीन का हो? अरे, हमार भौजी मॉडलिंग दुनिया का है। दीदी, हम ना लेब का, कुल भर लेत हो इकट्ठा ही। चुप रहो, खाई ले। चल भौजी, तोका रास्ते में समोसा खियाऊ हम। ए बहन का कतौ लइ जाए के मन नाई करत, हम कुछ पाइत नाई इनके आगे। खाई लेते हैं शरीर के हिसाब से अपने। अरे कुल गली जाए। अरे वो एक्सपीरियंस बा बड़की भौजी, ऐसे नाई नाम कमाए बा। हे दीदी, बुरा मत मानू, इनकर आदत हवे ऐसे ही खाए के। नहीं, काहे बुरा मानत, ई तू नाई पाऊ। नाक कटाई दे दे। दूसर ले आवा ना। हाँ। हाँ, लिया आवे परबई। जा, जा, डाइट पे हई। पहले दुल्हनिया के बुलाओ, देखी भौजी। खाए पिए देता दुल्हनिया के। देख लेबा, तुरंते भगाए देही। हे देवर, हमें सादा पन्नी दे दे, अच्छा। अच्छा, ए तोर कमरे में नावा। हाँ, तोहरे में नावा, हमेशा यही कहबू। ला। वही में घोर के बिस्कुटवा पियत ही ने, त पगलाई गई। जाए दे भौजी, तै बड़ी सीधी साधी है। अब बड़की भौजी की बात ही अलग है। हाँ देवर, देखा थे हम नाई पाए संतोष कइ लिया। हाँ। जुठारे रहू। जा जुठारे हो तब। पनिया नाई छोड़त है ना, पनिया ना आखी देखते। अरे मोरे माई रे, ऐसे ढेकरत है ना, ऐसा लागत आटे जैसे भैंसिया। अब का करी भौजी, जानत है खुशी के मारा ढकरत है। हाँ, इतना हमें ढकरे चाहे हम खाए हक तू। तोर संती वही ढकर देहन, जनावत है ना हम खाए हैं। थोड़ा जाए शांत रह जा। ए, कहत है लैट्रीन बा? हाँ, बा, है। अच्छा, दई दे खइही। का भौजी? ई का बोलत हो? अरे, खइही न जइही, जोरे जो कइले। बेइज्जती करवाई दई देत हो चार मनई ने। डगरिन कहत रहू दीदी, लाग बा लाग, भगवासी रहू, जा कइले। नाई लाग बा हमरे, तू चुपचाप बैठी रहा। हाँ, तो ठीक बा, तब ढिसकू जिन। हाँ ना ढिसकू। हाँ। तब और बतावा, ठीक बा। हाल चाल? बढ़िया ही बा। गाँव के नाम ना बताऊ। अच्छा, कुल छोड़ा, एक बात याद आई है, हमरे गाँव का नाम ढकेलूपुर। हाँ बा। ढकेलूपुर। अच्छा, सुने रहे। ठेलूपुर के बगले ढकेलूपुर। अच्छा। हाँ, ई कहत ही एक चीज कि तोहरे गाँव के लड़की बड़ी दुष्ट हईन। एक मिली आई है, वहीं डगरिया में मिली है, लगी हम सब पे चढ़ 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 करे। ऐसे तोहार बिटियो तो नाई बे। नहीं, हमार बिटिया बहुत सीधी उल्टा है। गलती करस, उल्टा कहत मारू दे बा। अरे होई क्यों, पर हमार बिटिया ऐसे नाई है। बस ई है चाहे कहत ही। सीधी है। अगुआ कुछ कहे नाई रहा, नाश्ता पानी भी दे। बताए हैं। बनवाए हऊ? हाँ ना। लइयावा, लइयावा। चाउमीन वाउमीन कुल बना। अरे लइयावा तब। हमहिन खाब भौजी, एका जाने रहू, तोहरो संती। चुप रहा, हम सामनवा खाब। बोल के धई डालत जात है या का तू सब? सुना, हम का कहत ही देवर, हम धीरे से तोहे चोकब, हमरे मऊ नाई दी है, सबके सामने कहीं और लेबू, और लेबू, हम बताई न पउबई। नाही, हम तोहरे में ना, ना, हम खुदे खाई लेब, हम खुदे अच्छा, तई हमें दे दे रे, चोकब तो का ना। उ तो है ना घाई तई समझ जाए थोड़ा। हाँ, दे अब वो सब कहीं और लेबू, कैसे कहब, जानते हैं कहीं हौहा रहीन। शरीरिये तू तो खाबू ना, ससकी हऊ डगराई के। हाँ, यही आई है इन भूले आई इन कुल। डगरी में ससकी रहू, ढेर जिन खाऊ। कि नहीं, जहाँ जाई जनवाई देई। नाही तो ज्यादा जिन खाऊ, वही गाड़ी में सॉस सॉस महके। आपन ठीक है, आपन। एक बात जान ल, हमार छोटकी भौजी एक नंबर है। दा, दा, दा। अरे तो रखाई दे। पहले दा खाई। दीदी, रख दे। ऐसन माने जना देखे ना। अरे, उनका बहुत पसंद बा चाउमीन, बहुत पसंद बा। हमें दुइये चीज तो पसंद बा, एक चाउमीन, एक दुल्हन। ऐसे खाई जात रहा, अच्छा तो उनके नहीं पीटे पड़ा है। हाँ, तोहार ज्यादा बा, हम तनिक दे ए, जुठारे से पहले दो चम्मच ना आई दे। ना। ला दीदी, तोहइन खाई ले। रुका, ऐसे ना आई। हाँ। रुक जे 1 मिनट। अरे, पूरा ले ले वो मार। जाए दे भौजी, तनिक भूख ना नजर लग जाए। हम दे दम बिस्कुट हो नहीं पाए। रुक जाबू, इहिम चापे हऊ तो हूँ। अरे, अस्तिलेस खात जा, तो है सब इनके आगे हम कुछ ना पाओ बहनी। एक बात है, और बनवाए होई। चाउमीन और बनवाए, लइकावा, लइकावा। नहीं, जाए दे। हम ना खाबे, कुल तो भर लो हमरे वाला। डाइट पे रहा तू। ना, हम डाइट ना रहब। ए भौजी, इमे से तहूँ खाई ले, इमे से तहूँ खाई ले। अच्छा, रहा दे, खाए दे उनका, हम लेके आवत ही। सतीनी जिन मचावा। पहले बुलाओ। पहले चापला। और कुछ बनवाए हऊ? हाँ, मैं पहले खाए ले, अस्तिलेस खाए ले, मंगवा। और कुछ बनब जगहिया, तो पेटवा में खा ले, हे ले रे आधा तहूँ। पेटवा में जगहिया रहाई दे, तब कुल खाई पकबई। दीदी, चापे रहो, चापे रहो। ये या चीटिंग करू, हेतना हेतना कवर मारता हूँ, दुई दहियन तो कुल खाई ना उबू। तो का करे, हमार वाला पलट लू तू। पलट लिहू तू। बना रे दीदी, कहीं टेंशन लेत है तई। अरे लजा, कुछ तो शर्म करा। दांते में तार लगवाए हऊ, डॉक्टरवा मना करे रहा, ई कुल जिन खाऊ बजे, तबौ दलिदरिन भई हऊ। हम घरे जाई छोड़ा लेब, ओकर टेंशन तू मत ला। कुत्ती कतौ का। अब खाई ले। खाई भौजी, खाई ले आपके। उनकर प्लेट अब हाँ, साफ होई है। लतवा से मार देब ना करिए, तो हर झर जाए। हे दीदी, जल्दी जल्दी साफ कर, भाई यो छीन ले। तोहार मारब हम मानित ना ऐसा। खाई ओई ले। अरे, कुल गिलसिए मिलसिए ढिंगलाई ना आवता है। पानी मंगाई दे तू, तनी पी ले। ये दीदी खो। ले भर ले, भर ले तोर मड़ार भवा, भर ले। हले भौजी, पानी पी ले। हमार चाउमीन। चल, रोजीन। रच्ची बच्ची में खानी हो चुक जाए। खा ले, खा ले, खा ले। खा ले, हले पानी पी ले। पानी पी ले। लोटवा ढेंगलाई दे सी। अरे बस, दे दे, इन्हें खाइए, इन्हें खाइए। अब रहाई दे, पहले बोलवावा, तू सबे तो एकदम रक्षदिन वाला काम करे लागा। हमारा हिस्सा पीट दीने। चल, तोका हम खियाउब अपने तरफ से, तै हमार केवल बियाह कराउ बस। कराए भौजी। जा, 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 बोल। कुरई ले, इसे कुरई ले, आकर। पेट भर गया। जाए दी, जाए दी। अब बोलवाओ। मन के चाउमीन रहा। निक रहा ना? बहुत, खाए में मजा आ गया। तो बोलवाओ, तू कहाँ है ना? अरे, आराम से देवर। बोलवाओ। ऐसा लागत बहिनी। जा, अच्छा लड़की बोलावा। जा। जल्दी से लिया का, और कुछ बनाए हो, उहे ले आओ। नाही है भाई, नाही, पहले लड़की देख ले तब जा। लाज नाई लागत, भकर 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 भरे हईन। लड़किया देखे के बाद खाबू, अगर लड़किया ना पसंद आई, उठाई ले जिन तब। अच्छा, उठाई ले जिन, मुँह में एक निकाल लेही क्या? तोरे कहो तो भतार की काटो, दूसरे के साड़ी है और पानी से भेज नहीं आवत हूँ। अरे दीदी, हम तो भुलाइन गए। चुप रहता, बड़ी निक रही दीदी, नाई पाइन तब आऊ, बौराना है ना। रखी तो बाबी। और कैसन का दीदी का तम तता भौजी है? कहत ही चल भौजी तो बोलत ही तो का। भौजी बोलता है, हटा। ससका है यहीं में, गुस्सा लगवा। हे देवर, मजा आएगी चाउमीन ये खाएंगे ना। निक लागत ही ना। बहुत। निक लागत है। पसंद कैले उ लड़की है तबई जाना। अगर उ ना पसंद करे तहिन से कैली। हमसे ना, एनसी। अच्छा, एक करिया रह गया है ना। एक काम करा जाए, जल्दी से लड़की देख लिया जाए, ओकरे बाद और खाए वाला सामान मंग आई। अरे दीदी। भाभी। अरे मोरे मैया, रुक, रुक, रुक। ये भाभी। हाँ, ई, ऊ, ई, ये। हाँ। भैया। जवन हम सोचत ही। हाँ, हाँ, वही। भैया। ये मोरी माई रे। खोदे पहाड़ निकली चुहिया। का भा? अरे का नाई भा? जौन अबही तोहई नाई कहत रहे, तोहरे गाँव में एक लड़की मिल गई रही, मार झगड़ा करत रही, गरियावत रही। उ यही रही ना हरामजादा हो। का बतिया भा बतावा? का बतिया भाई, ए का करई बताई ही, हम बतावत ही। यही कहत रही कि कैसे भिड़ जात गऊ अनहरी चापे का तोरे सबके, अब हम मार देबई ई उ। ए भैया, अब या ना होए। ऐसा लड़की हमरे घर में ना जाए, जहीं आग लगाई दे, हमें सब, ओए माई रे, माई रे, माई रे। ए, तोहरा इतनी हिम्मत, हमरा छोटकी के मार दियो। अरे। ओए माई रे। अरे बाप रे बाप। ई का होत बा? काहे मारत हो एके? ई पागल हो गल लड़की है क्या बाबू? कैसन बिटिया पैदा करे हो बहिनी तो? तोर चश्मा तोरी ना ऐसे इतना महंगा के। ले, हमार चश्मा टूट गया, भाड़ा पे लेके आई रहे। जा दीदी, बेइज्जती मत करो, अब मिल जाए दूसर। मारे के अपने दुआरे। ए भौजी। चुप रहो की रहवा, तोका कहे रहे बिया फिया सहत नाई। का सिखाए हो अपने बिटिया के? ऐसे ही रही है, ककरे घरे जाए लाए हईन, राड़ो कुंवारे ही रहे, मर जातिन तब आओ। जवन कहत रहू कैसे गर्दा लग गए, आए पहले ढेंगलाई गए, ओकरे बाद आए तो ई ये भिड़ गइन, गरियाइन, हमार चश्मा तोड़ दीन। पानी बरधा तकनी का, आन्ही पानी। कुछ नाई बरधा बुरधा। झूठ बोले रहे। देखा अखिया कैसे घोइरत खाए ले जाई, मालूम पड़ता। जाए दे भौजी, आँख लइके। ऐसे डांड मेहरारू चुप रहता। अड़ोसी पड़ोसी की हालत गंभीर। चल रहे, हम सब चली यहीं रहेंगे, बियाह कइ ले। नहीं, हालत गंभीर करावे न दिग्याड़ू। नीक लागत है। हाँ दीदी, ठीक लगता। ए भौजी, एकरे हाथे से इतना कोमल मारे से ना कि एकदम मजा आई। हमार बियाह ही से कराए दे भौजी। ए दीदी, चला हम तू चलिए, मैं तोहे मार नाई खाई, मैंने ये लात खाई दे करे हाथे। नाहीं मोर भौजी, हमार बियाह ही। चौक दे भाई, आन्हर हो जा बाबा। हाँ, चल रे। देख, कराए दे भौजी। दीदी, हम ही त। कराए दे भौजी, कराए दे। पर्सिया कहाँ बा? हे बा। ले चल। कराए दे भौजी। हमार चश्मा उठाओ। ए, रुका रहा जा। ऐसे जिन जा, भागा। ऐसे जिन जा। हट जा, अपन हरामजादी बिटिया अपने लगे रखा, राड़ कहीं के। ऐसे ना, ना, ए, 1 मिनट। हाँ। एक, ना, हाँ। दुई, हाँ। तीन। ए भौजी, अरे हमार बियाहवा कराए दे।